आओ। चल। चला, मजे के टाइम होइ गई, सधनवा कहिया मिले। अब दोपहर तक न तैयार होबू। का बताई? छोटकी! का या? का करत हू घरा में? कहा यार, बैठी थई। जात ही हमसे शादी पड़ी बे। हाँ। नेवते। हाँ। अलहान से ओकरा अपन बनाई खाए के दरवाजा बंद कई सोऊ। चला। हाँ? चला, ठीक बा। हाँ, लहान से रहू। हाँ। अब बेटौना आवत होए पढ़ के, ओका खाना पानी दे दिहु आराम से, पूछे बताओ जी, नहीं नंगहान रोए। हाँ। चला, ठीक है। चल। हाँ। जा। जा, सब केहू चला गए हैं, नहीं तनी समय तो उनकर बेटो नहीं, चलत है बोलाई के अपने उनका। आज अच्छे से हम लोग यहीं मुलाकात करब, बोलब, जाए फोनवा लाइक बतियाई ले, कहाँ हैं, ना आवे जल्दी से। नंबरवा कवन है उनकर? यह बा। हेलो। हेलो। हाँ, कहाँ आया? अरे, यहीं बगिया में बैठा है। अउता आज बड़ा अच्छा मौका रहा हो। का बात है? हाँ। अरे, तोहरे बहू कहाँ गए? आज सब चला गए नेउते में, केहू बा नाई। चला, एकदम ठीक है, तब तो मशीन चलावे में मजा ही आए। हाँ, हाँ, आवा। चला, ठीक बाटे, आवत है। आवा जल्दी से। चला, आवत है मोर करेजा। हाँ, रखी? बस, बस, आइए। आज आवत हैं, चली रच के तैयार हो यार, देखी का चीज नाइक भवा, तैयार होई ले तब। आज गजब मौका बाटे, ऐसे मौका ना मिले यहाँ दुपहरिया में। चली क्रीम उरीम लगाए ले, खूब गोर हो जाए, मजे के दिना पे आवत हैं, ताकि लखाई हमका। कि बदली है कि नाहीं, वैसे तो बदल ढेर गई है। मजे के दिना होई गए उनका देखे। अरे मोर करेजा हो। का हो, आइए का? अरे का कहती हो, कितनी बहुत अच्छी लागत हो आज। अच्छी लागत है? ऐसे तू हमेशा ऐसे चिकनान रहवा करत, कितना हम तोहरे बरे ना, हाँ। ये जान ला कि हमका नींद ना आवत। हमहू को नींद बहुत ना याद आवत है, मगर जब देखी थे आवै के, आ तोहरे बड़कऊ यहीं दाएं बाएं टहरत रहत हिन दुआरे। आज देखा अच्छा मौका मिला बना, अब हम तू चाहे जवन करी, केहू देखे न, केहू हइयो ना। आज ओ जवन बाटे की गहन बराते, हाँ। ओ रसगुल्ला उहाँ खाए, हम छेना खाई हम तू, ना? जीवन के मजा हमहिन सभिन लेबै। और का? हाँ। रोज डेराए, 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 डेराए तोसे मिले जात रहे। कब अही, काल अही का आज? यही तो नाई बता, ना जाही। बारात आए ना? हाँ। तो अब काल ही अही। हाँ, एक दुइ रोज लगिन जाए। ना, आज हम अब आई है तो सारी रात रहबै। आ यहीं खाना बनावा, पनीर सब्जी, और ओकरे बाद पूड़ी उड़ी खाब, ओकरे बाद में रात भर एंजॉय होए हमार सभिन के। एक ही ठंडा ले ली, ना? जल्दी जल्दी चली, हमहू बराती जाब, रसगुल्ला तान के खा। जात हऊ? हाँ। ओ गए हैं ओहर, हम लोग एहर करी। हाँ? हाँ। आज रात भर तो रहबे करब। हाँ, आज रात भर रहा। अब आई है तो जाबे जाए बरे का? अब हम खुदे नहीं जाबे, इतना दिन बाद मुलाकात करत है। तब का, आज यहीं कटे छटे। हाँ। हाँ। अम्मी, पापा। अब तू आई है, देखा हमार कितना मन हम खुदे नहीं जाबे। हाँ। अब काल सुबेरे जाबे। चाची, ई के है? ई के हैं भैया? ये ना, ओ फलाने के घरे के बाबा हैं। आज तक इनका हम देखी नहीं है। तू ना देखे, तोर पापा रहन, आवत रहन, तोरे पापा से अम्मी से मिले बउआ, तो हमका ना जानत है? नहीं। अरे, तू कैसे जानबा? जब हम आई थे, तू स्कूल चला जात है। आज अंगूर बरे तो, तोहका अंगूर लई आई है। हम पापा पूछाई देब। नहीं। ए बेटा, बतावा जिन जान, खाना पानी कुल दे। तोहर पापा है क्यों ना, तो केका ए बाबा, तोहका बिस्कुट पैसा दे दे, बिस्कुट लई ले, ठंडा पी ले है। हाँ बेटवा। नहीं, यही हम बताई दे। अरे, बच्चे लेके गवा हो, बताई दी। ये बात पकड़, पकड़। जाए दे, जाए दे, जाए दे, चला गए। अब कहाँ ओकर मम्मी पापा आवे वाला है, चला गए। चला गए नैहरे, ससुरारी, अब कहाँ जल्दी आई, जाए दे, का करी मोबाइल लइया, चला। लगाई ना पाए फोन। नहीं, कहाँ से चल, उठे करे बा। चला, हम तू मजा ले, जाए दे। जाए दे। हेलो, हाँ पापा, का हल्दी और चाची पता नहीं के बुलाए हैं। हाँ, उन शौचालय में लुक के बतलात है। हल्दी आवा, रखत है फोन। जना आज बच गए, नहीं तो हम सब मार डालते ना भाई। चली देखी पापा कहाँ पहुँचे। राम हो। अरे हमरे बेटौना को मारेस का? का बा? अरे राम। चाची पता नहीं के बुलाए हैं, हमें मारे रही। अरे तो का? हाँ, अरे राम हो, चला। ना वो अउबे न करही। चला हम तू चदरा में गदरा मचाई। अब का करे वो बताइही त का करे वो सभे अइही। अरे वो लड़किया है, वो कुछ न कहीं, फोन उन लगाई पाए, उतना पढ़त उढ़त ना ज्यादा। आवा जल्दी, अब लेट जिन करा। चला वो सब अउबे न करे, हम लोग चदरा में गदरा मचावा। चला। अरे यार, ये कहता है यार। अरे यार, ये ना अब कैसे हुए? हाँ? ये हम लोग जाते हैं यहीं खिड़किया पे। अरे बप्पा रे, ए राम रे। ए, कहाँ गया? देखा, देखा, देखा। छोटवा कहाँ देखे रे? कहाँ? हमारे पापा ये गाल से मार जा रहे हैं। अरे मोरी माई रे। अरे हे देखा। पकड़ लिया, पकड़, पकड़, छोड़, लिया, लिया, लिया। अरे। मार। नहीं, मार। क्या है ये? ये हमारे ना काका के बेटवा रहे ना। अरे, इनकर काका का लड़का है। काका का लड़का रहन दे, काहे? भैया, हमारे काका का लड़का है। हैं? काका का लड़का है। पापा ने हमारे मारे चाह रहे हैं। अरे, हमारे अरे बाबा, तोका टाफी खियावत रहे ना। दीदी, हमारे पैसे काका का बेटवा है ना। अरे, चुप रह, हम कभौ देखे ना रहे इनका। जा, जा। हाँ, अरे, उ तो भाग रहे। रे, ए, फोन लगा, चल, ले चला, एकरे पापा के फोन लगा पहले, आओ। एकरे बाप के लगे दीदी, हम का करे, कुछ नहीं करे है। ना, चला, हम तोहरे बाप के लगे फोन करके बोलाउब। अरे, हमारे बाबू लगे जिन लिया।